पहुँचा है। अपने घरे नाहीं उठा बैठा रहते। बनवारी कक्का, बनवारी काका, का भवा भैया, किस गटैया फारिन आवत है आपन? अरे हम ई कहत रहे, आखिर दिन भर बैठा रहत है, कुछ काम धंधा करा करा। काम धंधा करे से का होए? अरे तू एक सफल इंसान बन जाबा। अच्छा, अच्छा, हम एक सफल इंसान बन जाब, फिर का होए? अरे बहुत सारा धन कमाए लगबा। एकरे बाद का होए? अरे कक्का, तोहरे पास गाड़ी, बंगला, नौकर चाकर, बहुत सारा धन संपत्ति होइ जाए। फिर एकरे बाद हम का करब? अरे कक्का, फिर तू आराम से बैठा। भोसड़ी वाले, अब्बो तो आराम से बैठा है, अब्बे का लड़ी ढकेलत है, भाग यहाँ से। ऐश से हम जियत है, बैठा है आराम से, अब कौन आराम चाहे हमें? आजकल जमाने में केहू क अच्छा ना बतावे। आजकल जमाने में खुद ज्ञान रहे या ना रहे, आ दूसरे ज्ञान रेले भी सब तैयार रहे हैं। जिंदगी है खफा खफा, इश्क करने की बात करते हो। बतावा ला, इतना ऐश से बैठा है, अब कैसे ऐश से बैठी? ना ज्ञान रहे तो उल्टा ही सीधा आई है बकवास करे बिना। सुनत है, बचपन में सबसे ज्यादा बेइज्जती तब महसूस होती थी जब किसी दुकान से लाए सामान को घर वाले वापस करने को बोल देते थे। सुनत है, हमार मोबाइल चार्ज नाहीं ना, रात के काहे चार्ज नाहीं लगाए रहा? अबे तहिन ते कहत रहे ना, रात के फोन चार्जिंग लगाए से फट जात है। अरे हम दिमाग लगाए के बैटरी निकाल देहे, हम कहे अब का फटे और चार्ज में लगाए देहे। दिमाग में तो गोबर भरा बा, ना बोले के फायदा हम ना उठावा। चला उठ के चाय पी ला। आवत हैं कि नाहीं? ए, आवे चाहे भाड़ में जाए, हम का करी? मेहरारू ऐसन चाय पूछत हिन, अरे जैसे मान ला कि हम सब जानवर रही। का टेंशन बा भैया, बैठे बैठे खाना मिलत, पानी मिलत, अब का मिले? चली भैया, चाय पी ले, मेहरारू का भरोसा बा, अब हाँ पी ना आवे अपने। कहत रहे भैया, अब चैनल पे आइन जा है तो चैनल के हमरे सब्सक्राइब कइ दे, अब वीडियो के लाइक, अब कमेंट, ताकि हमार तोहार दोस्ती एकदम बनी रहे। आवत है, आवत है, मुँह बला गिर जाई। वीडियो के नीचे भैया सब्सक्राइब लिखा हुए, हाँ, वो, हाँ, हाँ, ललके अक्षर वाला दबाया और घंटी यार बा बगलिया, वो दबाई दिहा। हाँ, हाँ, दबाई मत दिहा और घंटी ऑल कइ दिहा। आवत है, जाए भैया, नहीं तो वहाँ बवाल होइ जाए।